बिना मेकअप नहीं जा सकत है। ठीक है, नहीं जाबे। बेइज्जती का हमार होए या इनकर होए? कौन हमार बेइज्जती होए? जब हमार सहेली पूछी कि हम मेकअप ना करवाऊ, तो कह देब इनके पास पैसा कौड़ी रहबे ना करते, का मेकअप करवाउबे? मतलब हमार बेइज्जती हुआँ करावे लिया जात गया तू? हाँ तो। सुनत है बाबू? तो का करी बेटवा, हम लइ जा बारू गोहूँ चाउर बेच ले, और का बताई हम? बेच ली बाबू? हाँ, लइ जा, बेच ले। चलो ठीक है। भाग सारी, भाग। सुना। का बाटे? हमरे सहेली के शादी पड़ी है, चला हमार मेकअप करवाए लाओ ब्यूटी पार्लर में। कहाँ मेकअप करावे चली? बे पागल यह का? तू देखे में वैसने इतना नीक लागे, तू का जरूरत है तोका ब्यूटी पार्लर लिया जाए? भले हुआँ सब करा के हमार सहेलिन, हमहू करउबे। अरे जौन तोहरे सहेली मेकअप करा के है ना, हाँ। वो देखे में ना नीक होइहैं तो करा के है, समझू? तू वैसे नीक लागत हो। हाँ, हम मानत है नीक है, लेकिन चला, काहे से हमका करावे के है। मतलब जबरदस्ती? हाँ। भाई देखा, अब इतना तेज घाम है, घाम में जाब ना, घाम में कराए के अबू ना, वैसे सब बहि जेता है मेकअप। कुछ ना भाई, तू चला तो है यहीं। अबे जब शादी भई एको बार पार्लर ना लिया गया बाट्या। लाओ, हम कह दी। ना है, तू रहाई दे, तू ना कह पाऊगा। अरे कौनो जरूरी है देखाओ, जब शादी ब्याह है तो देखाओ जरूरत तो है ना अब। तू चल रहा है यहीं। जौन तोहरे सहेली हैं, उनका शादी ना भा, उनके भैया देखा, लौंडा के देखावे के रहत है। अब तोहार शादी हुई है, तो का देखावे के जरूरत है? तो का भा, हम करा नहीं सकती क्या? तू चला बस। मतलब चले गया है जबरदस्ती? हाँ, चले गया है। हमारे पास पैसे ना है। कौ कमात है? हुआँ जाए के बाद लूट लेइहैं, बताओ ये ब्यूटी पार्लर वाली। लूट लेइहैं। चला बस, हम ना जानती, चाहे जहाँ से पैसा लेके आवा। अच्छा जा। ये ना, वो सब शादी कान का पड़िए दिन का सब ब्यूटी पार्लर लिया जा। उस तरह जाना कम नीक लागत ही है। ए बाबू। का बा? कहते एक ही काम रहा है। कौन काम है? बताई। दुई काम रखा बा, एक काम बा लिया है, एक ठी चना पीटे का, तीसरका का बताओ चाहता है तू? बाबू मना जिन करे, पैसा चाहत रहा। का होए पैसा? अरे काम है, बतावे लाए नाहीं ने। तोहू ससुर के नाती जब देखा तब पैसे मांगत रहत है। अरे बाबू काम है, बहुत जरूरी है, दे देने। अरे तो कवन काम है बताओ बे? अरे यार बाबू मान ले ना बतावे लाए हो तो। बिना बताए एको चवन्नी ना दे, तू आया है बतावे हमका। बताई? हाँ बतावा। नहीं, जौन मेहरारू हमरे ना, हाँ। उनकी सहेली की शादी पड़ा है, तो वो कहती हमका ब्यूटी पार्लर लिया चला, मेकअप करावे के है। मेकअप करावे खातिर? हाँ। अरे कह दे तई सहूर ढंग सीख ले, बियाह हो जाए जहाँ जौनी मूड़े मेकअप नहीं करावा जाता है। अरे बाबू, वैसे ना जा सकत ही। बहुत समझाए, जब समझते नहीं ना तो हम का करी? मतलब मनिहे ना होए? ना मान दिए हैं। उनसे जाए के बताए दे सीधा सीधा, कह दे बाप के जो नटे करुक तेल लगा लगा, उमर बीत गया, जात यहाँ मेकअप करवावे। अब तू करुक तेल लगावत रहा का हुआ, तो ओकर देखावे के रहा का केहू का? ता देखावे ला चेहरे नहीं, उनका देखावे के रहत है। उनके सब में कंपटीशन रहत बाबू, जे चार पांच लड़की हैं, सब कंपटीशन रहत के, ज्यादा मेकअप करे हैं, कम करे हैं, ये सब रहत ना। हमा का बियाह करे जा भोगा पे। मतलब ना देबे पैसे? हम ना देबे। एक दाएं दे, फिर जिन दे। मारे है ससुर नाती चार पैसा रखे रहे जेबी ओथा खाती, हर्जा खर्चा खाती ले 2 रुपया बा हमरे पास। ओकरे बाद अगर और लागे, कितना लागे? हम तो कबो गए ना इन्ने, अब हमका का पता कितना लागे। पहले जा पूछ के बाद बताई हम। अरे दे दे जौन है ना। ले ले जा, रुक जा, जा। 20 उहो दे दे। का करबे, को जेबिया में रह जा हमरे नहीं। अरे दे दे 20 उहो कहत ही तो। हम तमाकू खातिर रखे बेटो, जा भागत बताई तू। सारे न कहाँ कोने कोने पैसा जो ना देत रहा है, जो भी आ गया है घरे से। कहत ही? बाबू 200 दे हैं, इतने में तो हो ही जाए ना। 200 है, 2500 लागे। 2500? और का? 200 में का होए? ती जान ले, फालतू पैसे तू उड़ावत ये है। फालतू पैसा ना होई, माँ सहेलिन करा के और हम वैसे जाबे। पहले सुना, 2500 मेकअप करबू का, ओको धोबे न करबू? हैं? धोब तक अब है। अरे धोबू त खराबे थोड़े, तू पगलान है का, पढ़े लिखे है, कुछ दिमाग लगावा, का मतलब है? भले हम कराउब बस। चला देखा, बाबू जाती मांगे के जान धरे हुए। हाँ, जा। बाबू, कहाँ जात है? अरे बेटवा, जौन है 20 रुपये बची है, जाती प्रधान लावे, चाय पीबे, तमाकू। का दे बाबू? हाँ। पैसवा कम पावत है। कम पावत है? हाँ, इतने में ना होए। आए का 50,000 लागे यार हमें? 50,000 ना लागे। चुप्पे चल जा, हूँ तुम करो चलावा। सुनबे? का बा? अब भाई पूछत का आती है, 2500 लागे। 2500 रुपया? हाँ। एक काम कर बेटवा। हाँ। जा दोनों प्राणी चलावा। हाँ। सथुआ लिया चला, चलते बेला हमका। तो? किडनिया निकाल लेते, आराम ठार से जौन मेकअप करौते हैं। कहा किडनी बेच दे? और का? बाबू, तोसे अच्छा इंसान कहाँ मिली? आओ, चला। आवा। तू के नाती, साले किडनी निकलबे हमारे तू। तू ही तो कहा था। अरे सारे पागल, गजब तो हामी भर ले बाबू, आवा चला। एक पैसा दिमाग ना है तोहरे। कहाँ बाटी बोलाओ उनका, बताई हम। बोलावत है। 2500 रुपया का मेकअप करा चली यहाँ। बाबू। का बा? आ ये नहीं समझावा तू, हम तो समझावते ना समझती हैं। अब का दुल्हन? 2500 रुपया मेकअप लगावत या बतावत या हमका, बिना मेकअप नहीं जा सकत या। ठीक है, ना जाबे। बेइज्जती का हमार होए या इनकर होए? कौन हमार बेइज्जती होए? जब माँ सहेली पूछी कि हम मेकअप ना करवाऊ, तो कहते उनके पास पैसा कौड़ी रहबे ना करते, का मेकअप करवाऊ भाई? मतलब हमार बेइज्जती होए, हुआ करावा लिया जात गया तू? हाँ तो। सुनत है बाबू? तो का करी बेटवा, हम लइ जा बारू गोहूँ चाउर बेच ले, और का बताई हम? बेच ली बाबू? हाँ, लइ जा, बेच ले। चलो ठीक है। सुन, भाग सारी, भाग। अरे दोनों जने तमीज नहीं एको पैसा का है। यार बाबू, एक दिन कहा बेच ले, फिर मारे लगबे। मतलब जौन चीज कह देबो, कह देबे। का खाबू? बाबू, हमरे ना बेइज्जती हुए, तोरो बेइज्जती हुए। कहिया बाप से तो ले सकत रहन पैसा। का मतलब, जा ससुर के नाती, ले दो। एक बोरी निकाल दी, चौरा। अच्छा, जा ले ले साले, बोरिये ले ले, उठाओ जाता है। चला। बिना मरिहे सारे एकदम जीव जार दे, न मनी है।